का करबू जरि के जेठानी हो, जेठानी हो, मोरे मनवा के मिलल परानी हो। वाह रे अम्मा, गजब गाना गावत हू है, वहीं तक सुनात रहा। अरे दुल्हनिया, तै सुन लेहे का? तब का न अम्मा, अबहाँ कुछ परि जात है, गावइ के होता त तोहरे गाना ही नाहीं अउतइ। अउ वैसे कौनो काम करत रहबू, हमेशा गुनगुनात रहबू। का करी, जब याद आवत है, गाय लेइत है, भुलाय जाइत है। ई कहत रहे अम्मा, निमोना भात गरमे गरम बनाए है, कोहड़ौरी नाई के, चला दुई कवर खाइ ले हाथ धोइ के। अरे दुल्हनिया, हम कोयर काँटा कइ लेब, नहाइ लेब त खाब। उ चुल्हवा में आग बा? बा तउ अम्मा, का भा, पानी गरमाइ दी का? नाही, हमके अगिया होई, बुता न होई। हाँ। त जा तू पापड़ बनाइ आवत जा तू, 50 किलो आलू लिया के धरे है, बड़का बड़का बीछ के बैठाइ दे। आखिर तीन तीन जनी हउ, का करत हउ बैठ के? नाही अम्मा, तू सही कहत हउ, चलत हई बैठाइ देबै, 3-4 किलो बनाइ आवत जाब। तब अब होली आइ बा, निचकान बा, जानत हउ 10-20 दिन बा। हाँ। सीजन आइ बा, त बनाइ आवत जा। हे अम्मा हो, अब हम सबे बनउब ना, देखबू रानो परोस बनवइ लगिहीं। आ बनवइ दे, देखी, देखा बनवइ दे, उनके सब काटबो करे, बनउबइ करिहीं। हाँ, जाए दे तू, उनसे से अपने से का मतलब, हम सब किसिम किसिम के बनवा जाए। हाँ, आज ना पापड़ बनाइ आवा और कल चिप्स काट देहू। हाँ। और एक डब्बा बनाइ के टाँकी भर के धइ दे। हे अम्मा, चउरवा वाला, सुजिया वाला बनाइ दिहू, नगद लागत है। हाँ, तो चउरा वाला बताइ देबे, वैसे से बनाइ लेत जाऊ। हाँ, उ जैसे तेलवा में फूलत है, मजे के बड़ा होत है, और कुरुर कुरुर करत है, बड़ा निक लागत है। और सूजी वाला बनाइ दिहू, 1 किलो लियाओ। हाँ, तब जाई उबाल दी? हाँ, जा उबाल दा। और तोहसे सबसे ना पिसाइत बताओ, हम सीली पीस देबै। ठीक बा अम्मा, जात ही उबाल दे। मिक्सर में जिन लबलबावे लागू, नाहीं त एकदम महीन होइ जाए। ठीक बा। हाँ, आजकल के मेहरारून के सीली पे कहाँ गाँड़ बैठत? उ तो तुरंते मिक्सर घुड़घुड़ावे लगहीं, लप से लबेदा होइ जाए, बनबो न करे। तुसे हलुइया बैठाइ दे, हम आवत है, बताइत है। ए दुलहिन, मझिलकऊ इहाँ आवा। हाँ दीदी। नहाए धोए के भित्तर होइ गया, बनाइ लिहू त। ई कहत रहे खनवा खलियाऊ? हाँ दीदी, खलियाई भय। अच्छा, टोपवा तबे धोए ना होबू? नाही। ते काम करा, टोपवा धोइ ले और उही में आलू बैठाइ दे। का है आलू? अरे अम्मा कहत हइन ना, आलू बैठाइ के पापड़ बनाइ आवत जा। सही त कहत है ना अम्मा, बनाइ दा, होलियो निचकान बा। हाँ, देखा छोटका हमसे कहिए सोचते ही रहे कि बनाइ ले। अब देखा छोटका दुलहिन बाइन, तोहऊ बाऊ, हमहू हई, अम्मऊ वहिन कराइ लेइहीं, बन जाए त बढ़िया ही बना। मिल के बनाइ लेबू। तब का ना भैया, ये तहार आवत है, अपन चाय ओय देत हू जब, वही चट्टे छान देबू, तेखे नाश्ता होइ जाए। हाँ दीदी, सही कहत है। हाँ, जाओ नहु बोलाइ लियो, पहिले तू आलू धइ दे, उबलत रहै। ठीक। अउ हम जात ही मरचा अउर जौन जौन नून लागे, जीरा, ई कुल जोगइ लेत ही, मिलाइ देवा जाए वही में ना। ठीक बा। हाँ, जा उबाल दे, रोनउस कहि दे पापड़ बने, नहीं तब हाँ सोइ जइहीं। आजकल तो दुपहरियो मनावे लागत हिन, दिन बड़वार होए लाग बता। फटाफट कइ ले, जब बन जाए तो बढ़िया ही बा। अब हम सब पापड़ बनउबे त रान परोसी देख लेही, कही, "का बनत रे? अच्छा ई, हमहू बिहानइ बनउबे।" सबही बनवइ लगिहीं। ओइसे हमरे से कि नहीं थोड़ो बनइ पइहीं, जेतना बढ़िया हम सब बनइ लेबइ। फटाफट दुलहिन उबाल ला। उही टोपवा में नाई देना, का करे बदलत हू? उही में उबाल, जरा बेक के दाए, मजा आइ जाए। अउ खूब मजे के नाऊ आलू। 50 किलो में मंगाए हैं, 10 किलो बनिन जाए त कवन दिक्कत बा? आज बनइले, कल चौरे वाला, सूजी वाला, ई कुल बनावा जाए। चली मरचा फरचा जुटई। हे छोटका, हे छोटका, हियाँ आवा। पता ना लुगा भा बा कि नाई भा बा। का भा दीदी, का बोलाऊ है? हे छोटका, देखा लुगा भा बा। अच्छा रुका, सेकिया का चौक के देखी ना। हाँ, आज पापड़ बने। अच्छा, तब त अच्छा बा है, सब जने मिल मिल बनाई लेवा जाए। और का ना, अम्मा कहिन होलियो निचकात है। हाँ यार, चौकाई गे, होई गे बाबा। तब उतार दे। कैसे उतारी दीदी? रुका, हम उतार दे। अरे जरा ता। जरा त का भा। जा दीदी उदी के बोलाई लियावा, छील ले। अच्छा, संगे छील उल के बनाई ले। अम्मा कतौ चली जही, छान छान खावा जाए खूब। पहिले झुराए तब खाबू, कच्चा ही खाबू? ए दीदी, घाव लागल हमारा जिन। अच्छा। ठीक बा, जात हई बोलाई दीदी के। ठीक बा, जा बोलाई। जल्दी जल्दी छोला जुड़ाई जाता। दीदी कहू नाई का? कहे है आवत होइहीं। का करई लागिन? नून ऊन लियइहीं, जीरा उरा, मरचा। अच्छा। तब बुकहीं ओका, तब नइहीं। उनका त इहो कुल करे के बा ने। ए दुलहिन, पिढ़वा दा। हाँ दीदी, ले। सरका उहर रच के। हला हेम्मे धरा, बड़वार बर्तन रहे ना, सही रहे, मिलवे उलवे में बढ़िया रहे। अच्छा। वही तू बोलावे गऊ है ना, तो मरचा पीसे है। अच्छा। और जीरा रखे, नमक रखे, सेंधा नमक ना आवत ही, जौने भूखे मनई खाइ ले। हाँ दीदी, सही कहा। अब जानत हऊ चैत का नवरात्र आवत आटइ, तो भूखा वाला बनाई देबे त बढ़िया ही रहे ना। तब का ना, ओइसो पे मनई खाए, ओइसो पे। मझिलकऊ। का बा दीदी? तोहई कहे रहे कि बड़ा बड़ा आलू उबालू, छोट छोट उबाल दिहू, बड़की बड़की सरि जइहीं जल्दी से। अरे दीदी, ननकी ननकी जल्दी सेहरात है। हाँ, सोचत हूँ ननकी बची रहे त हमका छोलइ परे, सब्जी बनवत की छोल न पउबइ। हाँ दीदी। हाँ दीदी, नाई बतावत हूँ। देखा दुलहिन, बड़की बड़की जवन हइन ना, ओका पापड़ सापड़ बनइ ना आवा, नहीं त सड़ जात हिन। ओकर चिप्स बने बड़की बड़की के। अच्छा, ये सही कहू त, बढ़िया ही चिप्स बने त। चिप्सो बने का? तब का? अम्मा कहेन ननकी ननकी बैठाई दे। अच्छा। तोहे बोरा में से कुरई लेवे चाहत रहा, बड़ी बड़ी छाँटे हो तू। हाँ, नहीं त जाए दे, ननकी बाटई है, उबाल के पापड़ बनई जाए त नगदई रहे, बड़का चिप्स बन जाए। हाँ दीदी। सही ही कहत आटई है। फटाफट छोल ला, अम्मा कहिन है दई दिहू, हम सीली पीस देबे, तू सब त पीस न पउबू। हाँ। तो नहीं दई देबे, पीस देई, कहिन मिक्सर में जिन पीसू। काहे के? अरे मिक्सर जय जय लपेटत है नहीं। हाँ। घुमहिन न दे ओकर चक्करिया। अच्छा। हेलुआ होइ जाए उही में। हाँ। फटाफट छोल ला। दीदी, तोहरे आवत है बनवाई? अरे तोहरे दीदी काव नाई आवत दुलहिन? हमें तो अउबे नाई करत, अब सीखब ना धीरे धीरे। हाँ, चला सीख ल ना धीरे धीरे। सीखे रहबू दुलहिन कामई दे। हाँ। देखा नात रिश्तेदार अब वहाँ चली जाबू ना, तो कहीं एका सहूरई नाई, तोहरई बदनामी होए। हाँ, अब कुछ परई ओरई कहाँ बनाई त मनई जुटिहीं। अरे दुलहिन, तोहे एक कहानी बताई, हम गई रहे अपने नैहरे, हाँ। त हमार भौजी बनवत रही, हाँ। कहे ननद पापड़ बनाई दे, त हमरे आवत रहत गए घचाघच बनाई दे, भौजी से नीक पापड़ बनाए रहे। अच्छा। तो सब कहा बा, हमरे नंदे के सहूर बा। अब तोहूँ वैसे सीख लेबू, कतौ नात रिश्तेदार जाबू, बियाह सिया पड़े बनाई देबू, मनई बाहई बाह करे ना। हाँ, बड़ाई होए, अम्मा के नाम रोशन होए। तब का ना। कहीं सबकी देखा अपने पतोहू कुल सिखाए हैं इन्हें। तब का ना। हे दीदी, हमरउ नाई आवत। तो तोहू सीख ले, तोहरे का आवत है? दाल भात चुरई देबू बस, सब्जी बनाई देबू। तब? जनाब सीखे तहिन, आलू परेठा उरेठा बेल लेथिन। अच्छा। हाँ, तू तो बाजरा के रोटी बनाई लेथू दुलहिन, जोन्हरी के बनाई लेथू। हाँ। ई कुल एनही बनवे के परे, ऐसे ऐसे करी पोक्कस चुई जाए। दीदी, तू हमें सिखाए हऊ। हाँ, सिखाउब ना। अबे जवन नवो सीखे होबू, तवन सीखू। तब का? तोहसे छोट है, तब मजे के जानत है। काल दुइ दिन नहाए लेहे, सर्दी पकड़ लेहेस। हाँ, और रात ही नहा, इनाई बतावत हूँ, संझा तोहार भतार आइसक्रीम लियाई रहा, चोरी से खाऊ, सर्दी धइले। हाँ दीदी। डब्बा फेंके हऊ, देखे नाई का? अकेला ही अकेला ही दीदी। अकेला ही अकेला। थोड़ा लइ गए रहन ना। छवई महीना के मोर पेट हमार मन कटहर के। छवई महीना के मोर पेट हमार मन कटहर के। कहे सुने ससुरु लऊ बऊ कीहे, कहे सुने ससुरु लऊ बऊ कीहे। मोर सासु न चिरई तरकारी हमार मन कटहर के। मोर सासु न चिरई तरकारी हमार मन कटहर के। कहे सुने जब चिरबऊ कीही, कहे सुने जब चिरबऊ कीही। मोर जेठनी न पीसई मसाला हमार मन कटहर के। हे अम्मा, हम का सोचत ही, अब तू से चकइया बनवा, हम फटाफट बनाई ले। हम बनवा, इतना तो बन गया बाबा चकई। हाँ। अब बनौतू न हला ला थैली। हाँ, हे अम्मा हो, एक काम करा, एक ओरी तोहऊ पन्निया से बनाई ले, और दुलहिन लोगी कहि दे चकई बनावई। हाँ। दीदी, चिपकाता। अरे चिपके तो है, ये तेल लगा लेना हाथे में। ना। तेल लगाई लेबू, रचकेउ न चिपके, बनवा। बनवा देखी, हमहू सीखी। हाँ, काहे नाई दुलहिन सीख ले, कतौ हम कहे अम्मा सीख ले जइहीं, कतौ वहीं जइहीं, त बने खियइहीं ने। अरे जाइहीं अपने नैहरे बने खियइहीं अपने मम्मी के। तब का न। अम्मा, इतने में होइ जाए कुल? अरे बहुत होए। या देखा छोटका, केतना नगद पापड़ बना बा। हाँ दीदी, कितना सुंदर लागता। ऐसे सीख लेत जा तोहू सबे। कल के हम मर मुर जाबे त का करबू? यही के मारा सिखाई देत है तोहू सबके। अम्मा, ऐसे जिन बोला करे। नाही, ऐसे कोहड़ौड़ी बनवत रहे त कहू हमरे नाई अउतै। अकेले ही हम कुटकत कुटकत हमार गोड़ पिराए लाग। अच्छा। देखा अम्मा, केतना बड़ा पापड़ भा बा। बस करा, छोटे छोट बनाऊ, जौने कराही में अमाई जाए। ई ना जेतनी तोहार शरीर बा, ओतना बड़ा पापड़ा बनाई दे। अपना जुगाड़ लगाए रहत हूँ। तो हाँ, गजब मजाक करत हूँ। ओतना बड़ा पापड़ बने, दीदी अकेले ही खाई नहीं ही। तू न खाबू का, तो चोराए चोराए खाबू। बेड के तरे फेंकबू थैली। अपन नाई बतावत हूँ, चुपकारे हेरत हूँ। तब कहबू दीदी के बहाना छान ले, चट्टे मार देबे हर। हाँ, अम्मा, सही कहत हूँ। केथा बिनावत खाइन बिन्ने? तो खाइन बिना त बनवत है दुल्हनिया, ओका देखे बिना बनवत ही। हे अम्मा, ओहरिये तोहू बनाई ले ना। हाँ, चलत है, हमहू बनाई लेबे। हाँ, ऐसे ही। तू बनवा, हम सब बनाई लेब लोआ। तू सब चकई बनवा, हम सब फटाफट बनाई ले। कहाँ बैठी? वाह। अब एहरिया ऐसे बैठ के बनाऊ, तुम थरियवा एहर कई दे। हो, अब अपन। हला लइका ओहर। दह में। अब बस करी का, नहीं सेवट जा चिपक जाए। नाही बनवत रहा, नाही जब बनवा, बनत ना। बनाई के गांज देबू तब न छिटके। तू से जाऊ अपन काम करू, हम अपन बनाई लेबे। तब का ना। अबे नहीं। अम्मा हथवा से निक्का बनवत है दीदी। तब का, अम्मा का आवत है, हमहू त अम्मा से सीखे हई। तोहरा नाई आवत रहा का? आवत रहा, लेकिन जवन नाई आवत रहा तवन अम्मा सिखाई दे हईन। अच्छा बा है। आपन अम्मा एस नाई रहिन कि ना आवे कौनो चीज त बिगड़ाई, हाँ। बल्कि सिखावत हिन। मारे लागत हिन बहुत जने। तब का ना। खदेर लेही खेते ला। अरे हमार पड़ोसिन रहिन ऐसे, उनके पतोहू कुछ ना आवे, इतना मारे, इतना मारे, पूछा मत। बाप। लेकिन हम कभऊ हम पतोहुन के मारे ना है, पूछ लेही बाटिन, सिखावत ही। अच्छा बा अम्मा, मारे पाउर ढीठ होई जात है ने। सोचे के चला ई काम कर ले, दू झापड़ त मार खाबा, आदत पड़ जात है। इहे चौकवा मम्मी गोड़ा होत है ने, त बड़ा नगद बनत। एक वाले ले हो तू, लकड़िया वाला। हाँ, ई देखत हलुकारो रहतै। उठतै नाई ने, ई एक दाइया चपक जात त। चौकस जिन दबावा, ऐसे बनवा हाथे से। हाथे से बनावा दीदी। हम कहे अम्मा ऐसी तनी सहराई जाए ना। हाँ, जल्दी हो जातै। हमरे सर्दी पकड़ ले है बापा। और आइसक्रीम खा चोरी चोरी। अम्मा हो काल इनकरे घरे में देखे आइसक्रीम के डब्बा फेंका रहा। तब का करबू, जे अकेले खाए तो जना जात है। सही कहू अम्मा। चोरी के छुपत ना है कभऊ भी, जान लो। एक दिन आवत बहरे। जैसे तोहार आई गए। हाँ। हम तो वैसे ना खाइत, लेकिन मझिलकी के दे दे हो तो ई ज्यादा आइसक्रीम खात है। अच्छा। तब? कहाँ अम्मा, हम आइसक्रीम खाई? नहीं, नहीं खातो। पावत है, छोड़बे न करा, ढक्कन वो चाटी ना आवा। दैयवा गजब घामा छाही करत आटई। घाम रहे त अच्छे रहे, लेकिन ना ले जाए, एक दिन परेशानी होए, 10 दिन खाए में मजा आए। देखत हऊ अम्मा, अब आज पापड़ डाले के भवा, त धाई छाँ कइ लेत हन, धाई घाम कइ लेत हन। अउ काल इतना चटक घाम रहा कि पूरा लागत रहा। अब सुबेरे इतना बदरी भर रहा, जैसे लागत पानी बरसे। उहै तौ न, कौनो चीज ये फानी लेना त या देखा, या गयन, गयन, गयन। अब फिर ओजरार कइ देहन। भगवानो जानत हन पापड़ बनता। हाँ, सही कहत हऊ अम्मा। जितना जने देखिहीं पापड़ बनबा, देख के मुँह में पानी आ जाए। हाँ। अबे केहू के बना ना होए ना। नाही। अब हमार देखी देखा देखू कितना जने बनइहीं। तकिए ऊपरा धई दे हऊ तू, नीचवा धई दे। कहाँ रखे? ई धरतू काहे ना गवाई? एक टाठी ओहर कई दे, एक टाठी रहई दीही तोहरे से के। टाठी काहे बोल, तू थरिया बोला करे ने। अरे टाठी बोलता ही तोहे नाई समझ में आवत का? नाही। हम कही इंग्लैंड से आई हऊ। जानतू ना, देसी चिरैया मराठी अब बोल। हमें ये सब सिखाई जवन ही। कहबा काली के आग बिटिहनी, अब तोहई सिखवत हईन। नाही, हमें नाही समझ में आवत। टाठी कनिके बोलत है। हे दीदी, खनवा निक रहा? निक त रहबे की है। भाजी आजुक हम बनाए रहे। निमोना बना रहा, तू बनाए रहू। अम्मा, पतरे पातर बनाऊ तबे नीक लागे। ई त जैसे रोटी के नाईं बनवत हऊ। हाँ, त का करी जब मोट मोट लोई बाटे त? तो है कहा तो वैसे बनवा। छोट छोट लोई बनवत जा। ए भगवान, दइयवो धाय लपता, धाय बुतता। गर्मी होता। हे अम्मा, केहू देखाए त बताऊ, पल्लू लइ लेबई। ना। के यहाँ आवता छता पे? नहीं कहीं इनकर पतोह लोग, हम इतना कहीं तोहे सुनइहीं। बनवत के जाई, कहत हइन गरमाता, अब छानत के जाई, भीतरे मार देत जाई, पता न चले। सही कहू अम्मा। सब वैसे रहत है अम्मा। तोहरी की नाईं त नाई रहत सब। जेतना जीभ चटाकी तू हऊ, ओतना देवरान जेठान है, दू जनी नाई है। हाँ। का करबू, सबसे छोट है, ओकर जिभिया लबुर लबुर करत है। बेटवा के हमरे बर्बाद कर देता। अम्मा, ऐसे नाई मंगाई थी बर्बाद। नहीं, खाई में नेकम में तेज ही हूँ, और केथम तेज हूँ। नान नान बनवत जा चकई ने। हाँ। ढेर बड़वार करबू त इहे थरिया ऐसा सोए। इतना नान नान ना? और छोट छोट। तब एक्कै दे जाए त कहबू एक्कै पाए हैं। अरे, एक दे देबू तब थोड़ा इनकर सबे के भरे। दीदी, तू सच्ची सच्ची बताओ, कै ठे खाबू? पाँच छह ठे। ऐसन न होई हो, अम्मा दे दई अपने बिटिया के उठाए कुल पापड़, हम तू झकते रह जाई। नाही अम्मा, ऐसन नाई है। कहो अम्मा। का भा दुल्हनिया, कुछ कहे का? हाँ दीदी, का था बिटिया के उठाई दे देबू कुल। बिट्टी दुल्हन, ई सच पूछा त उही बे बनौते है। का कहू? उही के फोन आए रहा। ऐसन बात होत बताऊ अम्मा, अब हम चली जब नीचे बनाऊ अकेले। नहीं, नहीं, बनल तो हम सब आधा धाई देब, आधा ओका दे देब। नाही अम्मा, बनवई अपने घरे सीखे। अबे ओकरे हियाँ नाय सहते ने, होली के पापड़ ओपड़ नाय बनते, ई के नाते। पहिले होली नाय रहा कि ना उहाँ? अरे तो जब आ जाही तब दे देब ना। यही खा लेही का देबू? तोहे सबे के तो बिटिया ही भारी होई गई हमार। तोहे लागत न देही, बड़ियाऊ है। बिटिये बिदा त बनवत तहिन, हम त तोहे पहिले कहे। इतना मेहनत, इतना मेहनत केथा बिना करे? हाँ, इतना मेहनत केथा बिना करत हई बुढ़ाई दे, नहीं तोहे सबे तीनों जने कहे त बनवा घाम में कम मरब। देखत हऊ अम्मा, अन्हियार होई गे झट्ट से। जाए तो हवा से सूख जाए, बनवा तू सबे। ठीक बा अम्मा। जल्दी जल्दी पापड़ बनाइला, अब हम नीचे चली जाए, रील बनवा जाए। हाँ, सही कहे। नाचा जाए। हाँ, छते पे रील बनावे का अलग ही मजा रहे। हाँ। हे अम्मा, ओहरो सड़िया खींचा बढ़िया से। हाँ, ऐसे तोप दे, जैसे चिरई कौआ रहे खाए ओए ना। अरे दुलहिन, गर्दा माटी ना परे, ही हमारा तोपवाई देता है। हाँ, बढ़िया बाटे, तोपाई गयो। चला जो दुलहिन नीचे अब। बड़ी मेहनत करत गऊ आज। हाँ। कि कम से कम 5 किलो आलू रहा होए, बन गए। हाँ। चल। लेकिन पाव त ना खाए बिदा, कुल बिटिया दे देबू। अरे तो तोहे सबके आधा धाई देब, तोहरे सब बना ना, बिटिया के धाका सोए लगा। ले ले थरिया उठाओ दुलहिनिया, चल। ए मझिलकी, जो हा थरिया फरिया ले चल, छोटकी, चल निमोना भात निकाल, खाब दोहराऊ, भूख लग गए हमरे। हाँ। कहीं ठीक है, ये तो कपर कपर करत रहथिन। आओ। एक ठे काम नाई करत गइन, 10 ठे सुनवाई दिहिन। ए छोटका, लई आवा दुई कवर खाई लेई हो। भूख लग गवा, एक दइया खाए रहे दुई कवर, तब इतना पापड़ बनवत बनवत घामे में इतना जना लाल पियर देखात आटई है। जल्दी से, ए अम्मा, अम्मा हो। का? यहाँ आवा। कह दे अम्मा दुई कवर खाई लेने, भुखाई त गवई होइहीं। एक सबेरे के बनवत जात ही। का भा दुलहिनिया? बैठे। कहत ही अम्मा दुई कवर मंगाई तो हूँ खाई ले। ए नाही भाई, हम ना खाबै। खाई ले अम्मा, भूख लाग होई ते। घामे में से पापड़ बनाई के आए छते पर से, एक लोटा पानी पी ले है, पेट भर गया। ई के है अम्मा सुरती खाए है, थूकई परी जाए। हाँ, जानत तो हऊ। सही नाई बोलत हऊ, ओठे के नीचे दबाए हुए। अच्छा दा, हम फोनमा एक अर्जेंट काम बा, बतियाई लेई तनी। अच्छा, ला लगाई ले। तुहूँ गजब। आजकल देखत हऊ अम्मा, रोज रामायण होता गले बगले। जा इधर रोज अहाँ काने में अच्छी बात है गुनगुनाता। हम सोचत हई देवर के बियाह फाना अपने हुइया होई, रची नाची गाई हमसे नगद लागई। लई आवा दुलहिन खनवा। हेलो। अम्मा बइना खाई, लई जा। हाँ बिट्टी, अरे हम ई कहत रहे कि चली अउतू एक आध दिन घूम जातू। काहे का, पापड़ ओपड़ बनाए है, आज 5-6 किलो पापड़ बनाए है, और कोहड़ौड़ी नाए है, आवा धरे है, तोहई लेहे जाओ 2-4 किलो। जीव तो झार दिहिन ये तुरंतई, अब का खाई? का करई अम्मा, दीदी के बोलावत हउ, अबई त आई रहीन। ऊ नाही, तोर भौजी हवे, चिल्लात है, खाना मांगत है, कुछ नहीं कहत है। का कहू, हाँ? अब का करे, उनका बोलावत हउ, इतना खट खट के घामे में हम तीनों मिली पापड़ बनाए, चलबू तू बिटिया के देबू? इही बरे त एतना ल बैठवाए रहे, तोहे सबके खाए खोत तीन जनी के, तो 2 किलो बैठवाए कि 5 किलो इकट्ठे बनाई। हाँ, तो बताई दे हो तू अगुवाई का करे, हम सब तब बनवावती, वहीं अकेले जब बनौतू त समझ में अउतई। ए छोटकी, इहाँ आउ त, बोलावत ही ना बा तोहे चापे, करर करर कई के। का छोटकी के डर लगभग तोहार? हाँ। छोटकिन के तो जीतत हो, जे झगड़ाऊ बा वही के लहवाए देत हो। का करही वो? अबे हमार मालकियाना बा। इहाँ आओ तो दुलहिनिया, बताई दे उहऊ के। कई ठो बनाए रहिन, दो तीन ठो बनाए रहिन। आओ रे, इहाँ आओ। का भा दी? हम तू इतना मेहनत से पापड़ बनाए, ओ गोलियाइन, तू गोलियाऊ, हम जाए के बनाए, बोलावत हइन बिटिया के कावल लई के जा। कवन जरूरत बा है, हम सब एना खतम कइ लेब का? एकरे बेचारी के सर्दी भवा रहा, तबउ घामे में गई बनवाएस, और हम सबे इतना मेहनत करे, सबेरे से अब तक आराम करे होतई ने। हाँ, तो तोहू सबे के धई देब खाए बिना, कुल ना दे देबे गठरी बांध के। कवन जरूरी लागो, अपने घरे बनाई ले पापड़। तो देन देब त का होए, हमरे घरे का आलू रहा। तो अलुइये दे दे बनाई ले ने। हाँ, तब का सही कहत है, अलुइये दे दे। ओकरे नाई अउतई बनवई। हाँ, ऐसे बतावा ना कि तोहरे बिटियन के केथक सहूर है नाई ने। ऐसे ही आलू परेठा ओरेठा बेलही ना पोक पोकही, एहर बेल दही, ओहर पुक्कस बहि जाए। कहीं फाटत ना। हाँ, कहीं होए, होए, इन्हें कहीं सहूर सिखाई। त हमार बिटिया जवन सीखे हैं, उतने में बीत जाता। बीती जाता। का करे हेरत हो, तब तक हेरे लगही बिटियन के ना कहीं। राजा। हाँ, शहर में बम्बई रहे जौने। हाँ। गाँव में रहे तो पोवई खाए के पड़े, काम करे के पड़े। सोचत हिन दुई परानी में हेरी। हाँ। और हम सब चार देवरानी जेठानी में चली आई है मरई बदे। दू ठी ननद हई। माई बाप हेर दे होतन जहाँ रहतू अकेले। हाँ। का करे चार जने में आओ? हमरे से एक जांगर हम सब बिताए लेबै। तोहरे बिटियन की ना जांगर चोर ना आई है। जाए दे तू दीदी, तू खा। अरे छोटकी, हमें ई नेवल लागत है, हर परगे बिटिया के फोन करे रही ही। हम जानित हमरे बिटियन के गाँव ना सट पाए, यही के मारा हम शहर में हेरी। शहर में हेरी। कौनो बात होए बिटिया के फोन लगावा, कौनो बात होए बिटिया के फोन लगाई दे, देह जरई लागत है। बड़की मोबाइल लेहे हैं ने। हाँ, दिना रात वीडियो कॉल चापे रही ही, और बतियही खुसुर फुसुर हमार से एक बुराई करी ही। हाँ, इनकर बिटिया चढ़ावत है। चली जाही लंदन पूरा। और पापड़ अम्मा दे खोई बिटिया के तो बोलाई दे, बैठाई दे और खूब बनवावे। अबे कल चिप्स बनउबे और सूजी के पापड़ बनाउब, तब इहे आलू थोड़ के, थोड़ कौड़ी कुल मिल के एक झोला होइ जाए, दे देब। दमाद आई जइहीं तब कन्नी का फिर फोन आवा, तब तोहरे सब सामने बतियाबे न करब। गई। उ त जाबे करी लंदन, जा चली जा ना लेके लगे। हाथा में। बतिया ओही, भुसुर भुसुर जब ले न कई लेबू माई बिटिया, बतियाल 2-4 हजार जो गए है बिटिया आए तो का पायल देवाए देबै। हाँ, पेंशन आए बे ना। अरे जतना पैसा आवत जुटाए रही ना, चोरी से गहना गुरिया बिटिया के बनवाए दे देही और हम तो लुआर चाट के रह जाबै। एक बार झुमका बनवाई देहे रहीन। तब का न, उ त बाद में पता चला ना, इनकर बिटिया उगुल देहेस। हाँ। हाँ, अपना त, अरे, इतना ही ना आए, कुल चोरी चोरी बनवाए बनवाए लई जइहीं ऐसे, अउ वहीं गाय देही कि अरे, हमार महतरिया देता, हाँ। हमार भौजइया देता, हाँ। हमसे आग नाई दे जर न जाए। कुछ भी नहीं करे हम सभे। हाँ, ए दुलहिन, इहाँ आवा। हाँ दीदी। सुन बुढ़िया के पैसा वैसे 1 रुपया देवा जिन कर, राशन पानी न, हमें पैसा देवा कर, हम जाब लइके अउबै। 100 रुपये के सामान अगर लियावे बिना तू कहबू न, 50 के लिए 50 बचाए लेही। अउ पैसा धरे रही, धरे रही, मजे खोज जाए तो बिटियन के पायल बनवइही, लाकिट बनवइही, काने में कबई कहे हैं झुमका बनवउबै। एक तनकर बिटियन नारद है, जनबै क्या रथू। मुँह खोल के मांगत है। एक तल्ला के नाई, दुई तल्ला के चाहे। हाँ। चार तल्ला के। हम उनका पैसा पूछी ना दे, कह दे जौन दे रहे पता न कहाँ बा, कहानी कहाँ दे दे, पता ही नहीं। और दे दे तो मांगता नहीं बनत ना, कहीं मलकिन हो गई है। हमसे मांगत है। अरे, ई डर के मारा उनकरे संगे बजारे ना जाइत। अच्छा। कहीं दे दे पतोहिया, ऑनलाइन मार दे। हमार साड़ी देवाए कहबू तो उनका छितराई जाए। हाँ। ना देवाई ही। उहे तौ ना, एक साड़ी के सब्जिया बनाए बा, निमोनवा पकाई ना ने। तोहइन बनाए हऊ? हाँ, हमई बनाए है, अच्छा तो बा दीदी। ए, घंटा अच्छा बाटे, निमोना पकाई ना ने, एक झउआ कैसन चाहत है? चटकार रची ना ने, न मरचा जनात न कुछ, नूनो तेज बा। तू एक झउआ तेज खा तो बवासीर उभार ले। हाँ दीदी, सही कहत ही। ज्यादा तीत जिन खावा करा। तहा सीना पिरियात है, तीत खाए लेथू, हाँ। त इही के नाते तू तीतै नाई बनाऊ तू। और कौन है, एक झउआ मरचा पीस के दे दे क्या? अच्छा, जा जे कौरा जिन गिन, जे नजरियाई देबू। अच्छा। काली तोहे मरचा पीस के दे दे, अपन खाऊ भात। नुनवा नाई पाए रहू का? डब्बोई नहाई दे हो तू। दीदी, रच के ना रे, तेज होइ गया, हम का करी? हाँ, तेज होइ गया। जरवा, जरवा, जरा ही आवत जाबू, जब कराही में दुई कलछुल रह जाए, झूरई हेरबू, तब जाए के उतरबू। जा का लखा तहु बहिनी। निक ना रहे तब कहीं निक नाई न। निक नाई न। हटा। तो बोलाऊ है हमें सबके। हाँ, तब काम होइ गया ना, जा, कौरा गिनबू का? बहुत आए हैं। न पिही, कइट खात हन गिनही। इंदुआ भई हैं, जैसे उ ललात है।